बाटन का? चल आवा चली, वाह बाटन बा। हम चलते हैं तोरे दीदी के साथे सट के खाए। जीजा ज्यादा बोले नहीं, बता दे, चला जा चुपचाप। हेलो। दीदी नमस्ते। नमस्ते भैया। कहाँ? अरे कहा भाई? हाँ, सब बढ़िया दीदी, और सब ठीक है? हाँ, सब ठीक है। अरे, हम बाबू हरियाल के रजिस्ट्रेशन में जीजा बे हुए नहीं, बहन का भेजू ना का अभी? अरे नहीं भैया, भेजत ही, भेजत ही जल्दी से। अरे दीदी, जाना बहुत दूर से आवत है, जाना ठंड, तुम्हारा बहुत ठंडी पड़ता है स्टेशन। नहीं भैया, ठंडी है ये, हम बहुत जल्दी भेजत ही। चलो ठीक है। ठीक है भैया। सुनता हो? कहो। हाँ। हमरे भैया आइ गए स्टेशन पे, जा जल्दी ना। अरे, इतना खुशी होती है, जान पड़ता है मन में लड्डू फूटता है। तो फूटे ना का, तोरे जलन होइ गया का? जलन के था खोजे, वह देखत है कि भैया बाबू कितना मया दिया, हमका कहा दिया जा जल्दी लेके आवा। चुपचाप हमरे भाई के ले जा और जानत हो ना, तनको कुछ हुआ टिन पुन जिन के, नहीं तो तू जलत हो तो हमरे भाई के सुनावे लागा। अच्छा ठीक है, जात है। हाँ तो जा। का बाबू? हाँ भैया। देखा था जीजो क हाल, देखा था बोलाए कब से हम तू खड़ा होइ गए यहाँ उतर के ट्रेन से। का जानी का करता है? ट्रेन चली गई बे, उबे नहीं बहन, पता नहीं का करता है। आ दीदी के लगे फोन के बताए तबो। ये यार, का बताई उनका? बतावा, रात जागे, दिन जागे, अब रात में अभियो जागी हम। हम ई बरे कहे हमका घुंघरी उंघरी ना लेके भेजा करा, खिचड़ी उचड़ी। हाँ, का बतावा जाए। चला देखा, वह बाटन का? चला आवा चली, वह बाटन बा। अरे जीजा। जय राम, जय राम। का हाल है जीजा? बस बढ़िया है। कब से लखत है? कब से लखत है तू? अरे हमहू तो हेरत है, देखात हूँ ना। और का हाल है भैया? मस्त है? तो कब्बे लखत है, जान ले, हम 1 घंटा हो गया। अरे यार, हमहू तो हेमुन ओमुन लखत है, देखाबे ना भेद, हम कहन का बात कहानी आयल कि नहीं आयल। अब का करे माई है, कहीं बबू कहीं चला खिचड़ी पहुँचा जा, काफी दिन सोई के रहन है, पहले उठी खिचड़ी रहे, हम कहीं पहुँचा दी। एक तो सर सामान इतना लाए, जान ले, हालत खराब है, जान ले, चढ़ावे में इतना भीड़। अच्छा, सामानो बहुत लाया। सामानो बहुत आया। और तो बाबू कुछ हारे रहन बियाह में, वो चीज हम कहे सब ई लगते छुट्टी ले ले। जानता जी, ये छुट्टी मिले हम सब पे जानता के बार बार, एक तो इतना लंबा रिश्ता हो गया है और दिमाग खराब हो जाता है। हाँ, ये और का 1400-1500 किलोमीटर आवे जाए का। चलिए, दीदी। हाँ, हाँ, दीदी, अरे घरे यहाँ आए, अरे चलाओ, चलेंगे। चलो, चलो। पकड़ा हो, भाई के पकड़ लो। चलो बाबू, बाबू, चलो। चला, आवा। जानता जीजा? हाँ। जान ला, 4 दिन से हमरे अम्मा रे कहत यहाँ बाबू, जान ला, हम तो रोजे कहत रहे चले, चले गए। हाँ। अब जान ला, समय नहीं मिलता, मौसम इतना खराब रहा साला, कुछ कहे लायक नहीं। सही है। कितना दूर रहा है घर? बस यहाँ पहुँच गया ही। मारे हाथ थका दे, जान ला, ट्रेनिंग का तो भैया, भैया थक जा। अरे यार, साले साहब। यह देखा, कितना 2 किलोमीटर रहा है। अरे नहीं यार, साले साहब, या 10 कदम रह गया है, चला। चला, जल्दी चला जानता है। चला, चली। हमका जान ला, दीदी ढेर दिन हो गए भेंट करे हमका। हाँ, चला, चला। हे राम, आवा जी। बैठे, खटियो बैठे, कुर्सी। अरे नहीं, ठीक है। अरे बाबू, हुआँ बैठा, खटियो पर। ठीक है, ठीक है। भैया? खटियो बैठा। बैठा, बैठा बाबू, बैठा। जा, हुआँ बैठ जा, दादा के लगे। ओ, नाना के लगे अपने। बैठा भैया। बैठा। हाँ, बैठा। सुनती है? अरे दीदी, दीदी। अरे तोरे भैया आइ गए नावा। अरे, अरे भैया। अरे दीदी, नमस्ते। अरे, हाँ। और सब हमारे कैसे? सब भले हैं दीदी, हम कहे चली खिचड़िया नजदीक आता है, हम कहे चली पहुँचा जाई। हाँ बाबू, सब ठीक है? हाँ भैया, सब ठीक है। आप बतावा, सब ठीक ठाक है? सब ठीक है बाबू। आ तू का हो? हाँ, का बा? हमार भाई पहली बार आए है। हाँ। आ तू ऐसे ने पैदल ले आवता, इतना इज्जत हो, तोर 2 रुपया पैसा ना जो हम दीदी, जान ले, हमका जान ले, एकदम थका देन, जान ले रास्ता में, और कुछ खवाउबो नहीं भे रास्ता में। हमार भाई के चेहरा खिला रहा था तोरे। अरे यार, साले साहब, ये करबे का, बेइज्जती न हमार करावत। चुप रहा यार, जीजा, झूठ बोलत है तू। बाबू। अरे यार, का हो? चला जाओ, न होई गवा, तब न होई गवा, का करबे? हम इतना नहीं जानते जीजा, हम तो सोचे परदेस में जीजा कमात, हाँ, परदेस में लग रहा था, हमरे दीदी बढ़िया सेवा सत्कार करिए। ला दीदी, हम रेवड़ी उड़ी है सब, भेली उली है सब। लाओ भैया, हटो तो। देखो कपड़ा, हम साड़ी उड़ी है सब। देखा हम इहो भाई, ये दे दी का? हाँ, दे दे, दे दे। अच्छा, अच्छा। हमारे भाई का दे दे। मारे जाता बेइज्जती करके मार। दे, मैं साड़ी यहाँ देखी मैं। अरे यार, गाड़ी पर से उतार के अब हुआँ से का खोपड़िए बैठा के लाई का? वो भरे रहे, वो दे दे ना। अच्छा, कह रहे हैं। हाँ। देखो, मैं थान है। अरे भाई रे, तो नहीं यार। बैठा। ताप ले। ताप ले, जड़ाई के हो गया जानता साले साहब। जीजा जान ले, जड़ाई का है, जान ले, दीदी मिल ले, हम खुश होइए। अच्छा, खुश होइए? हाँ। हाँ। तू तो खुश होइ गए, हमार तो पलीता धो उठत है। और बतावा? और सब बढ़िया है, आपन बतावा। देखात नहीं है। के? अरे दीदी तो। अरे हम कहे चली भेंट कैली, हमहू आ गई है वैसे ने। अरे तोहरे दीदी यहाँ भेंटते नहीं को। अरे दीदी के लगे तो आवे है खिचड़ी उचड़ी लइके, हम कहे तोहरे दीदी आ ही, चलबे से भेंट लेबे। सुनता है बे? हाँ? हियाँ। का बा? जितना जल्दी हो सके इनका दू जने के भगावा हियाँ। ऊ काहे बे? अउ का देखत नहीं है, कहत है कि अब आवा ही दीदी से मिल जुल ले, भेंट ले, रह ले। हाँ। हाँ। का बा, कुछ कहत है का? तो कहा। नहीं यार, साले साहब कुछ नहीं कहत है। चला ठीक है, फिर दीदी कहाँ है? चला, देखा भाई, भूख लगी मेरे, कुछ खवाओ पियावा जानता है। हाँ, का खाबे? हाँ? का खाबे? अब जान ला, पहलौजी आवा है, कुछ भाई गोझा कचौड़ी कुछ बनाए न होबे, ऐसा थोड़ी है कि बस ऐसे छूछे छूछ खवा देबे। अरे तोहरे दीदी तो खुशी मा पनीर बनाए यहाँ, पूड़ी बनाए यहाँ, चावल बनाए यहाँ, कहीं हमरे भैया आवत हाँ बाबू, अरे इतनी 1500 किलोमीटर दूर से कहीं के पेट भर के खाना खाएंगे। तो बस ठीक है, लाओ लगाओ, बस खाई हम। हाँ। एक चक्कर हम घर से खाई नहीं है, दो ही दिन भूखा नहीं है। हाँ। और का? का बाबू, तुहूँ भुखा नहीं है? अरे, अब का बताई, ई बेटौना से पूछा। हाँ। हाँ। अच्छा। ए बाबू। हाँ भैया। उठा तो बिछा दे, चला खाना ना। ये का बिछाबू? अरे, उठा तू। जानता साले साहब? हाँ जीजा। आवा चली खाना उना खावा जाए फिर। ए दीदी, रह दे, समय हो गया, चलते खाए पिए, चलो सोब। हाँ। हाँ। चला। अब जौन बातचीत है, सवेरे होए। चल। हाँ, जौन कुछ होए, सवेरे होए। देखित का गठिया के लाया। चला बाबू। हाँ, चला। चला, अब तो कुछ देर सेवा पानी होबे करे माता है। आवा साले साहब, बैठा, आवा। हाँ यार, जीजा व्यवस्था बढ़िया करे है यार, जान ले एकदम मजा आ गया। हाँ, मजा होबे करे। तबीयत खुश है यार। अरे यार, तबीयत खुश कर रखे बिना तो बोलाए नहीं यार, सार कहूँ का भाई, वैसे बोलाए ही। ले, खाना आई गया, खाना खा। ले भैया, खाना वाह खा। भाई, दीदी देख कितना मजा आती है। हाँ, देख ले, तोरे मन के पनीर बनवाए ही, पुलाव वाला चावल बनवाए ही, परोठा बनवाए ही, हैं? ला दीदी, जीजा को देख रहा हूँ। अरे साले साहेब, आप खाएं, हम खा लेबै। लेकिन एक काम गड़बड़ करे। हैं? आज चाहता हूँ मुर्गा उर्गा बनवाए मेरे तो। अरे यार साले साहेब, भगत मनई मुर्गा कहाँ से बनाओ? तू सबको खात है, हमका नहीं मजा आवे। जब रात अहमदाबाद में रहा जीजा, चापत रहा दवाई के, बतावत आ भगत। अब कब? भैया खाए क्या? ठीक है दीदी, हाँ, खा लीजिए। अरे यार, कहाँ यार, साल साहेब, मुर्गा हम चापी थे यार। पनीर उनीर ये बनवाई थी, ये खा। वाह भाई वाह। इतना जान ला, जब इन्हें पहले और ब्याहे में, हाँ, हाँ। तोरे दीदी खवाए रहे अपने हाथे से हमका। हाँ। बड़ा मजा आवा है, जान ला। हाँ यार, साले साहब, अरे यार, साले साहब, तोका मजा आई थी यार की। तोरे दीदी मजा आती है हमका, अच्छा से। अपने अरे यार, तू साले साहब अलग रूट पकड़ लेते हैं यार। जान ला, वह चीज हमका बहुत ज्यादा याद आवता है अभी यहाँ भाई। हाँ। अपने हाथ से खवाए रहे बेचारा गजब। इहे कहब्या और कुछ न कहब्या। तोहरे दीदी नहीं अच्छी? खा, खा। हाँ, खा साले साहब, हम तो खाए लेते हैं, लेकिन हम जानता साले साहब, हाँ। तोहरे दीदी के सथवा खाए थे यार। अरे ठीक है, हम कहते तोरे दीदी के साथे हम खाए, तो शादी ब्याह भवे यार भाई, खावे है ये तो कौन दिक्कत है? हाँ, जब तोहरो मेहरिया आए ना तो पता लागे साले साहब, फिर जीजे के ना मजा आ गया, फिर दीदी के ना पूछबे। हैं? चीज बढ़िया है। हाँ, बढ़िया रहा चाहिए जनता यहाँ। तो खा फिर साले साहब आए। हाँ। खा, खा, खा। और हम चलते हैं, दू जने इकट्ठे खाबे। चलो ठीक है, कौन दिक्कत है? हाँ, खा प्रेम से, डट के खाया एकदम। डट के ना एकदम। चाट के खाए ले। हाँ, डट के खाते तो दीदी रही वाला सट के खाओ। अरे यार, साले साहब, का जाए कहीं यार, अलग रूट जिन पकड़ा करा यार। का करी, रति दिन अपने दिमाग में नाचत रहत है। हाँ, ये काम है। चला, खा पी, शांति से, हैं? ठीक है। हाँ, हम चलते हैं तोरे दीदी के साथ है, सट के खा। जीजा ज्यादा बोले नहीं, चला जा, चला। हाँ यार। ले। का हो? हाँ। तू काहे कूद के भैया के लगे चला आया? अरे यार सार, जब से आया है, जीव उबिया ले है, मूड खराब होइ गया है, जान लो उबिया गया है। ना आवत हमका ताना उतर तोर नइहर केउ आवत नहीं, आज ये तो तोका भारू होइ गए। कहत है बाबू खनवा दू। हाँ बाबू, खाना दे आई, जड़ात रहन हुई, तब तो अलाह दे दी। अच्छा, जात है देखे। जा। कस बाबू? भैया। यहीं आके खाए लागे? अरे यार, रात भर एक जड़ाल सुल्तानपुर से बैठा और आई के अजमेर मा माए आँख खुली बाबू। आवत आवत हम थक गए, जौन आटे मुरादाबाद मा एक पैक लगाए, तो ओकरे बाद फिर गाड़ी फिर लात धरे, तो वहीं सोवत चला आए बाबू। और वहीं गए जड़ाए। अजमेर जो डांके, तो हम गए जड़ाए। हम बेटवा का बताई, हीक मारत हम कहे कि हम अगिया लाए ताप ली, जा अपने साले सिरी को नहीं खूब खियावा, खूब पिलावा। ठीक है बाबू। ले आई, हम तो खाते ही है। हाँ, ठीक है बाबू, खा चलते ही सरवा खवावे, हैं? हाँ। ओहो यार बाबू यार। का मौका गरियावत है? हाँ दीदी। बाबू कहाँ चाहिए बनाए रहे? अब पता ना, तुहूँ पूछत यह, जीजो पूछे रास्ता मिले, पता नहीं बाबू तो इतना आदत खराब है, हम दिमाग खराब है, पता नहीं बिटिया खियावा तबो है मुँह लफड़ाता हाँ, घूमता हाँ, घूमे के चाहिए हमका। का बतावे? हाँ, तो बूढ़ा, तीन है ना, बूढ़ा ना आगे जा। हाँ, का चाहिए पिए के बरे कहतिया का? हाँ। चला, मेहर क्या होते, चला। ठीक है। का बतावे साले का? बाबू। हाँ, तू आ गया बेटवा। मतलब आदत आ जाए ना। हुआँ दीदी पूछत यहाँ, जीजा पूछत यहाँ कि बाबू कहाँ गए, चाय बन गया है, लखत यहाँ। आ तू यहाँ चिलम सुलगाए है इनके साथे। भैया, अरे इतना समझदारी होए के चाहिए, बिटिया खिया आवा, कुछ इज्जत होत कि ना? चार मनई देखत हाँ, हंसत हाँ गाँव वाले। आए? आए? हंसत हाँ कि ना? बेइज्जती करावे लखा है एकदम। हाँ, तो चल, हम चलते। चला, चुपचाप चला, चला हुआँ। आदत ये अपनो खराब कर देता इनके साथे। चला, चली यार। खाए पिए के नाही यहाँ। हाँ, राजू नहीं ठीक। चुपचाप आओ जल्दी। चला, ए बेटवा, चला आवत है। आवा चली यार, हमारे बेटवा ना हमारे गण के पीछे लाग रहा था। वह तो। हाँ, चला वो चली। चला। काव समधिया ने हमका लिया के आए, हमका चूतिया बना ले। अरे राम। दीदी, ए दीदी आ। लावा चहिया बन गयो है, पी। हाँ, चहिया लावा पी, बबुओ पता नहीं कहाँ, देखा बोलाए, फिर चला गए, पता नहीं कहाँ, दिमाग खराब है। अच्छा साले साहब, मुँह ना धोया? हाँ, मुँह गणिया सब धोए ही। तू व्यवस्था करा बस। चला ठीक है, हाँ, चाहिए जा। ये लावा। हाँ, ले उल्टा सीधा बात करत है। जवाबो दे दे, बता दे, चाहे जीजा होबे, चाहे जी होबे। हे, आय? कहा तही? हाँ। तनिक देखा का का लेके आए यहाँ, जौन खिचड़िया फुमका अंगूठिया हारे रहन लेके आए यहाँ कि नहीं? देख ले। हाँ, देख ले। हे, देखा। ये हम खाट खटाइन अचार बिना मरा जात ही। हे, देखा, इनके कुछ नहीं जुहान है, ये दाले नून। हे, देखा, ये ढूंढी लाए। अंगूठिया देख तो, अंगूठिया। के, जोन उनके जुहान तोन लाए हैं। अरे, तनी धीरे धीरे बोला, अंगूठिया देखा लाए हैं कि नहीं? क्या? ये हम लुगा लहंगा करे, ये कपड़ा लत्ता लेके आए हैं, ये तैयारी से आए हैं, रहा हुआ है का? तो का भर रहे लइहे तो तोहार जान थोड़ा रिश्तेदारी में आए हैं, तो भगावे के सोचत हा का? ती जितना दिन हमरे खिया रहिए ना, उतना दिन का तो का काथी लाओ नहीं है कि बैठ के खाइए। अब कहे रहन खिचड़ी प अंगूठी ले आवे का, और कुछ लउबे नहीं भएन, हारे रहे। अच्छा चला, हम चाय देई, तू बहुत आया है। सुना, सुना। हाँ। चाय वो कुछ नहीं दे का है, बस अइसन धई दे, बस अब तुहार भाई गए सर गए और तुहार बापो गए सर गए, समझू? ये हम चना और दाली बिना, अचारे बिना नहीं मरा जात है, समझू? खरीद ले आओ, समझ गयो कि नहीं? तो उनके जौन भगवान जो देहे हैं तो लेके आए हैं, तो तोका अंगूठिए के पड़ी है, है तो ना? का करे, हारे नहीं हमसे। ना भा हो, देसी ना लाए हुई है तो। हाँ, तू तो अपने न खींचबू, हमार कहाँ खींचबू? तो का करे, हम खींचे? अचार ले जाऊ जिन, इहो ध्यान कर लो। का बतावे, चाय होइया साला बीरबल के खिचड़ी होइया है। जैसे बढ़िया 5 रुपया खर्चा करी तो चाय मिल जात है ऐसे अपने गाँव में। आई है? साले से। चहिया ला, दीदी लाओ चहिया, कहे खाली हाथ होता है। चहिया नहीं, पनिया तोका कुछो न मिले। का जीजा मजाक करे बिना मतलब के? मजाक नहीं, जौन जौन तू लेके आया है भाई, ओकर लगे जे इज्जत से चला जात जा। का यहाँ भाई? मारे यहाँ सबको हम गाँव में अपने पूरा कह दिन कि हमरा ससुराल की खिचड़ी पर अंगूठी आवत गया है। अंगूठी नहीं, ओमे लाए यहाँ दाल चावल भर के, अब बोरिया बिस्तर भर के लाए यहाँ, यहाँ रहाई ठिकान डारे आया। और असल में जीजा देखा, अंगूठी वाली बात, देख, बात ऐसी है ना, अब कहे रहे कि नहीं, पैसवा लाई ले रहे, अंगूठिया लवइये रहे, जानता है? साला सोनरवे सार जान ले धोखा दे दे, सार लइके अउबे नहीं बाबा। पैसा देहे कीन। मात गाँव मारे भौकाल घमा खटिया खड़ी करवा दे, कोनो इज्जत ही ना रह दे, तो पैसा दे हो कि ना दे हो, उसी का मतलब है? अरे तो तोका भगवान इतना सब कुछ देहे यहाँ तो जरूरी है। अरे हमका, हम सब जानते ही, सब जानते ही, तू अपने भैये बापे के खींचबो। हमका ओके मतलब नहीं है, हमका एके मतलब है कि हमरे ससुरारी की चीज आवत, सबके सारे के देखत क्या कितना कितना लई जाके देत हैं, काव काव देता, सब सारे अपने ससुरारी के बखान करत हैं। हम के का बखान करी? वो ढूंढी तिलवा के बखान करी? अरे बखान काहे ना करबे, इतना नीक सार मिला है, इतना नीक मिला है, इतना नीक हमरे दीदी हैं, और का चाही तोका जी, कितना कमी है तोरे पास? कमी तो साले साहेब कुछ नहीं है, लेकिन भाई जौनी रास्ता से आया है वही रास्ता सबको जा चला जा। का जीजा ऐसे मजाक करता? देखा था हम 15 दिन का कपड़ा बांध के लेके आवे, कम जीजा खिया रहा तनी कमजोराई है, तनी शरीर बना लेबे ठंडी में। हमार भाई इतना खुशी से आ रहा है, लेकिन अंगूठी कारण कह दी। हाँ, तो अंगूठिया लेके आए होते न तो रहते न प्रेम से, 15 दिन नहीं, 1 महीना रहते। अब रहता है भीख मंगाई पुतरिया, एकदम शर्म नहीं लागत। तोरे कान के तक कमी है तोरे, तू कहीं पहुँचा दे अपनी बहनिया की। अरे हमार बहनिया से ओसी पूछे जाए कि कितना ओका हम भेजी थे। का पहुँचा दे यार? और का? का जानित नहीं का? काली कलूटी बहिन दे दे, आओ का देवे, बतावत है कि बहुत नीक सूखी है। अरे तोहरे कहाँ बहुत नीक है, एक तो बाबू दिमाग जीव भी आई गया, पता नहीं काज निका करत हैं। अब का बताई अब? छोरो के नाते। अरे रहा दे, अब रुक जा, बेइज्जती होए अपने होए। नहीं, इनके जान तो बना बना तब तक खवावत है, हाँ? आए तो मरियर मरियर रहे ना, वही खा के भैंसा हुआ है और कहा था बाबू। जा, जा। हियाँ आवा, हियाँ आवा, तोरे बाबू आई गए, कहाँ जात क्या? बाबू बैठा, बैठा, बैठा बाबू। बैठा। कहाँ कतरिया गया तू फिर? अरे यार, का करी? तू हैरान कर देत है। हैरान ना, हैरान तू करे यार, जानता है, यहाँ जब से बगवाल मची है, का कहा था, अंगूठिया इनका चाही, कई बार देहा नहीं, कि चाहे करे यहाँ। अच्छा, बैठा खटिया पर। बैठ जा, बैठ जा, काका। एक बात बताई। हमका ना बतावा, इनका बतावा, हमका ना बतावा, हमका का बतावा? हम कहे तो रहे बाबू का, का थी खिचड़िया इनसे बतला, इनसे बतला, इनसे। आओ, अंगूठिया। हियाँ पूरे गाँव में भौकाल मार के आए कि हमरे ससुराल से अंगूठी आवत क्या, हम पहन के आवत है, दिखाई दे। अंगेठी यार, तोका लोहे का चाही। अरे सोनवा का अंगूठिया जौन हारे रहा खिचड़िया पर। हाँ? हाँ। हमें यार वह अंगेठिया जलावे वाली जानत रहे मांगे अच्छा, अच्छा, यार। अच्छा, अच्छा। जौन देख ले साले साहेब। दे दे एक रहन फिर ना। वह बुरदवा वाली। बुरदवा वाली भैया कहा तहाँ काका। चुप रहता, मजाक करता है, ए नहीं बतला, हम बतला ना पाऊबे। नाहीं तू बाप, भाई, बहिन, बतला भाई, हम चलत ही। तोसी सबे से गए उबियाए, नहीं, पहले हमारे पूरे गाँव नाक कटवा जाए। दीदी देखा दिया जीजा सन किया, यहाँ कहा एकदम भीख मंगाई पुतरिया वहाँ इनके शर्म नहीं लागत है सारी कहीं। बुढ़ाई में कुछ ज्यादा अंगूठी के पन दौड़ता है। ए बिटिया। देखत नहीं कैसे कैसे बोलता है। बिटिया हो। हाँ बाबू। हम समझे कि दमादवा जौन आटे, हाँ। समोसा कहे और ओथा के दुकान के बे, चाही के। तो हमसे उहे बुरदवा वाली भट्ठिया माँगित है। तब उहे भट्ठिया वाली तो आइके हियाँ जानत हो, चला 50,000 हो तो अंगूठी आवे, आइके तो अटक गया है। हमरे 25 रुपया नाई बे बिटिया, हम अब बाप तो न दे पाउब, चाहे दमाद लड़ता ही रहे, लेकिन तू जिन बिटिया फेल हो बस। हाँ, घर तो हमार बिगड़े ना, तो का जाती है, हार के तो बैठे हैं। अब का बताई, हम बिगाड़त ही। जब रहा व्यवस्था नहीं रहन, हारे काहे बरे? व्यवस्था नहीं रहा, हारे काहे बरे इनका? हम तो वही जानता रहे राजू भाई के तू आ रहा, हाँ, हम आँख पड़ गिन का बैठे बैठे तू को पूछ तो रिएक्टिंग तैकी। अब तो अब भाई हमारू, हाँ, हमारू बाबू और भैया निपटे, हम नहीं जाने। जैसे हारे आ दो जने तो इन जाना। का भाई भैया मार का, सारा कारा मार तो है, टेंशन किया दे है, बस जा रहा। कहाँ रही? रहा ही ना, जैसे मन कहे जाए, चाहे रहा, हम जाते घरे, हम बेइज्जती ना सहबे, ठीक है? तू चाहे सहा, हाँ। और चाहे जिन सहा, हम तो बिटिया का साहब आए ही। बिटिया के साहबे, लत मारत हइये या साहबे हइये तो। कौनो इज्जत तो है नहीं, तो का हार के बैठ गया है। अरे, हाँ। सुन ले, तहिया हमका ले आई के लड़ाई करवइया है, काय? लड़ाई हम नहीं करत है, लड़ाई तू छेड़े है। हम बता देते हैं। हारे काहे बरे बियाह में? हम हारे तो जौन अंगेठी जाने हुए, अंगेठी अब का अंगूठी थोड़ी समझ में आए हमरे। बहिर बलाए हम का जानी? कनवा साफ करा ले, यहीं रहा, गंधा ही ना। हम जाती घरे, हाँ। जैसे मन कहे आया। चलो ठीक चार बात सुनबे दमादे के, ठौरुक हो जाबे, बेइज्जती सहाय कोई बैठा है। अगर हाँ। घरे पहुँच गया ना, हाँ। तोसी निकम्मा न मिले, ओकरे बाद तोहरे महतरिया से इतना लठ मरवाउब तोहरे चुतरा पे, तोहार चुतरा बोकला झूल जाए। हम ना मार खाबे, तू आवा यहू लतियावा जाबे, घर आउबे हूँ लतियावा।